जौन हवा, एक दिन में कुल निकाल देहा का जुआ हमरे? बैठी रहा चुप्पे नानी कहूँ का, अतना मूड़ा में जुआ भरे है। हे नाही त तनी बड़ी होई गई नहीं, अपने आप लाल साफ सफाई रखी, किंचा भर जुआ हुआ ना परे पावे। लेकिन नाही, जाड़ जब से हुए लाग है और ज्यादा, तब से और जौन मलिच्छिन बनी रहतू हो। आज स्कूल नहीं गए हो, किंचा घाम भवा है तो बार धोए दे चले, आ जौन हवा किंचा नहुआई दी ढंग के चला तुमका, समझे? और अपने आप से नहावा करो साफ सफाई से अब। का रे पतोहिया, आज सकट ही आए, तुम्हरे नैहरे से अब की कुछ गंजी वंजी आवा नहीं गुड़ उड़, आए? का बूढ़ा रोज रोज को त्योहारी लइके आवत है का? अबहीं जौन हवे खिचड़िन का सब कुछ आवा रहा है, तिल के जौन हवे लड्डुया, लइया का धूंधा, रामदाना का धूंधा, सब धूंधा तो अम्मा भौजी होरी बने के दिहिन रहा है। अब का रोज रोज आई का? खिचड़िन का भैया लइके तो आए रहे सगरी चीजिया। खिचड़िन का आवा रहा है ना, वो खिचड़िन का रहा हवे। जौन है, इमहन न करियावा तिल आवा है, जौन हवे न गंजी आवा रहा है, न भेली आवा रहा है। तो का आवा है सकट के त्योहारी आई के तुम्हरे खिया से, हैं? वो खिचड़िन के त्योहारी रहा कि सकट के रहा है? जौन है, सबके देखी तो गाँव में सबके हियाँ से आई गए, खाली हमरे न खिया बाकी है। आज त्योहार आए, बताओ भला, अबहीं तुम्हरे हियाँ से त्योहारी नहीं आए। कम से कम तुम्हरे माई का तो सोचे के चाही कि जौन हवे लाओ करियावा तिल दे दे पूजे खातिर अपन, आ जौन हवे गुड़ दे दे, गंजी दे दे, ओका कुल दिए के चाहत रहा कि नहीं दिए के चाहत रहा? माई हमरे एतना सस्ती बूढ़ा तो काहे का तुम घड़ी घड़ी ताना बोली मारा करतू? हे नहीं तो माई अब अपने पतोहन में बाझी गई हैं, का करें, उन्हें कोनो चीज का सुधि नहीं रहता है। वैसे तो बूढ़ा हमरे बतिया सही कहती हवे कि जौन हवे उनको तो खिचड़िन का आवा रहे, खिचड़िन का होता तो त्योहारी सबके खिया से आवत है। गंजी गुड़ दे दी होती, वही लागे करियावा तिल दे दी होती तो का करे ब्यार ब्यार के दौड़े का रहत। अब फोन कई के कही तो हवे कि सकट के त्योहारी नहीं भठाई तुम अम्मा, जौन है। जा भाग यहाँ से, भाग जा, खेल जाए के। ए, नहीं तो ऐसे हमार दिमाग खराब रहत है कुलवरिया से। जौन है, हर बूढ़ा का ताना बोली सुनो, अब हर माई जौन हवे, तीन तीन पतोहन के बीच में बाझी हैं, यहाँ पर कोनो उनका हुआ से खबर नहीं रहत बिटिया उटिया का, कि कब त्योहारी दिए के चाही, कब का दिए के चाही, कब का ना दिए के चाही। चलो भैया, फुर्सत पाई गए ना, आजी आई गई कहो, अम्मा कत्ता बोल दीन तो जल्दी अम्मा रिसी ही परी गई तो फुर्सत तो दे दीन हमका, नहीं तो भैया पकड़े रहिया तो पकड़े न बैठी रह जाती। हाँ, हाँ बच्ची, देइत है अम्मा, तुम्हरे देइत है फोनवा। हाँ, और हियाँ सब ठीक है बच्ची? हाँ भौजी, जल्दी बात कराओ अम्मा से तो। हे सासू अम्मा, अरे बच्ची का फोन आए, देखो, अब जिया हैंड फ्री कइ देइत है, ले बतुआई लियो। हाँ बिटिया बोल, का हाल चाल है? ए अम्मा, हाल चाल कुल ठीक है। तुमका कौनो चीज सुधि नहीं रही जात का? अब जौन है, ए नहीं तो बताओ भला, खिचड़िन का त्योहारी पठाई दीहू, सकट के त्योहारी काहे का नहीं पठायू? अरे बिटिया, तो जौन हवा खिचड़िन का कुल देखो, धूंधा पीड़ा कुल बांध छोरी का दिहन रहे, तो रोज रोज त्योहारी हुआ तो पहुँचाई जाता है। बताओ भला, अब जौन हवा खिचड़िन का कुल दे दिहन ना, तो अब सकट के कौन त्योहारी ओहारी? हे अम्मा, खिचड़िन का का दे दिहु रहे? लइया के धूंधा दे दिहु रहे, पिसाने के पेड़ा बनाई दे दिहु रहे है, और तिल्ली का रामदाना का धूंधा दे दिहु, और का दे दिहु रहे अम्मा हो? न तिल दिहु करियावा, न गंजी दिहु, न गुड़ दिहु। बूढ़ा हमरे कहती रही हमें कि जौन हवे सबके हियाँ आई गए है सकट के त्योहारी, उ तो खिचड़ी का रहा है। इका कुल तो दिहन नाहीं है तुम्हरे महतारी, अब पहुँचावे के नहीं रहा, त्योहार हुए सकट हुए तो तुम जौन हवे तुम्हरे हियाँ से खिचड़ी वह नहीं आवा, त्योहारी नहीं आवा सकट के। अच्छा ठीक है बिटिया, देखो सगरा इंतजाम कई के पठाई तो तुम्हरे भैया का अब्बे जौन हवे। हाँ, नहीं तब हमका का पता रहा है कि जौन हवे, उ है नहीं तो वही लागे हम तिल गुड़ जौन है सब कुछ दे दी त अपन छुट्टी होइ जात। आखिर भेजवहिन कर रहा हमका तो वही लागे दे दी त अपन। अब चार रोज पहले अभी तुम्हरे भैया गए खिचड़ी त्योहारी लेके, अब आज सकट के लेके जाए, हमका कोनो वह नहीं रहा, या तो पहले से कहे होतू तुम बच्चा। अरे अम्मा, तुमहन का करे का है जौन हवे, तिल अपने घर ही भा करियावा तमाम जौन है दे दिहो वही माँ से, और जौन है गंजी दे दिहो, गुड़ दे दिहो, जौन हवे धूंधा ऊंधा भौजी हरी बनाए न होइहैं, पहले ने से बनौती हैं सब जनी, तो जौन हवे कह दिहो उन्हें बड़कई भौजी से, मझिलकी भौजी से, अब तीन तीन जनी हैं अलगे रहती हैं जब, तो तीनों जगह से आवे के चाही ना, कह दिहो हमका जौन है अलगे अलगे सब जनी बांध के अपने अपने हियाँ से दिया है, छोटकन भौजी के ऊपर ना कुल डारी दिहो। अरे बिट्टी, हमसे पंचन से जौन होई सकी तौन भाई हम तो दियाबे करब, अब उनका दू जनी का तो हम नहीं जानी, तो उनका तो सासू अम्मा जाने। और तो हम जौन बनाए हन, ओहिमा से थोड़ थोड़ बिट्टी तुमहू का दे दियाबे, और का अब और बनाए तो पौबे ना, आज एक तो भूखी पियासी हमन कुछ वैसे न होई काम धाम, जौन है दिन भर पियासी भूखी रहे का हवे, तो जौन है हम अपन जौन बनाए ओहिमा से तुमहू का दे दियाबे थोड़े। अरे अम्मा सुनत है कि नहीं? ते उन्हों दोनों जनी भौजी से कह दिया, बड़कई भौजी से, मझिलकी भौजी से कह दिया। वो हम वो सब जनी थोड़ थोड़ दे दिया तो कुछ होई जनी, बुढ़ियावा हमका जनते दिनों दिन ताने मारी है, नहीं तो एक तो तुम सबके याद नहीं रहत है कि लो हर त्योहारी का जौन हवे कुल चीजिया त्योहार का त्योहारी पठाई दे अपन, एक बिटिया तुम्हरे अम्मा, तौन पर तुम जौन है यहमियर करतू हो। चलो ठीक है अम्मा, हम रखी है, ओका जाके बड़कई भौजी से, मझिलकी भौजी से कह दिहो, छोटकन भौजी के मुड़े अपना डार दिहो कुल। हाँ, हाँ, सुनित है बिटिया, ठीक है, जाइत है, अब तुम्हरे बड़कई भौजी से कहि दिया, मझिलकी भौजी से कहि दिया। अब बतिया तो तुमहू सही कहत हो, भले अलगे अलगे रहत जाती हैं, लेकिन हुआँ तीनों जनी तुम्हार भौजाइन त तीनों जनी दिया, जैसे छोटकी दिया तो वैसे वो दूनो जनी दिए, है नाहीं तो चलित है, अब कहित है, ठीक है बिटिया, रखा तुम फोन रखा, अब हम तुम्हरे भैया खाते कुल भेजवाइत है बाँध छुआरी के। का कहत रे दुलहिनिया, बिटियावा के हमरे बुढ़ियावा जने बड़ी लालची है। खिचड़िन का देखा, तुम्हरे पंचन के खिचड़िन का आइ गे त्योहारी, तो हम तो नहीं कहेन कि सकट का फिर आवे। अब इनका देखत है इनके बूढ़ा का, अब बतौती हैं सकट का आवे त्योहारी कुल जौन है फिर। अरे तो सासू अम्मा, हमरे सबकी अम्मा देखतू नहीं है, तिल उल वही लागे दइ दिहे रही हमें, और गंजी दइ दिहिन है, गुड़ दइ दिहिन है, ओका नहीं तुमका देखान का? जौन है, अब उ बच्ची सहिए बात कहत है, चाहित है ये जाए का। जा तुम जौन है, हम तहली खिया बाँधी छोरित है, आ तुम जाओ जौन है, बड़कई जिज्जी से, मझिलकई जिज्जी से कहि आओ जाए के, वो सब जनी बाँध के दइ दिए आपन, एक ठो बोरिया में कइ दिए, आपन इकट्ठा कइ दिए, लइ जाए, दइ आवे जाए के जल्दी झट्ट से। चलो ठीक है दुलहिनिया, तो बाँध छोर तहलिक, हम जाई कहि के तब आइत है, ठीक है। जाती त है बूढ़ा कहे खातिर, लेकिन अब देखा दूनो जनी चिल्लाए चिल्लाए भगाइ दिहे इनका, है नाहीं त कहिया 1 रुपया नहीं दिया जाती है, पंचे बिट्टी का आवती है तो विदाई तो देती नहीं हमें। जौन हवे तो काहे का आज जौन हवे धूंधा पीड़ा बाँधि के दिया है, लेकिन जाए दियो, कहे तो दियो बूढ़ा के एक दाई, वो पंचे तो भौजाई हैं, उनका का हम है अकेले आन का। अरे नाहीं अम्मा, कलिहे कुल बनाए के हम धई दिहन ना, अब आज भूखी पियासी ना आज को मरे जाइए। हाँ, नहीं तो कहाँ उ जौन हवे भूखे प्यासे मम्मा हो नहीं मन कहत कि चले वही में जौन है बैठ के बनावे और चुनावे चले। हाँ, अब आज आराम से बैठी हन, का करी? हाँ, तब लड़के स्कूल चला गए हैं, कौनो टहल कुथवारा है, खाना सुबेरे जौन है बिटियावा बनाई लिहे रही हवे। हाँ, हाँ, बिटियावा आज कई दी सगरी टहल। हाँ, नहाए धोए के बैठी है ना, जौन हवे संझा का वह रखबे गंजी वंजी चूरे का। हाँ, और का करे के अम्मा? मोटकी, हे मोटकी, चलो अम्मा, ठीक है, तुमसे पाछे का बात करबै। हाँ, देखी बूढ़ा का आई है कौने काम से। हाँ, कौनो मतलब होई तब्बे अउबै भाई हमरे दुआरी, नहीं का हमरे दुआरी देखाए पड़ती हैं बूढ़ा। वही अपने छोटकी पतोहिए लगे रहती हैं, अउ का। हाँ, ठीक है, ठीक है अम्मा, बना लिया, तुमहू बनाइ लिया, हम जौन हवे देखी बूढ़ा का आई हैं। का ए बूढ़ा, काहे मारे तना रिसही परी है, का होई गवा? का मोटका, कौनो चीज की होश खबर रहत है तुमका पंचन का कि नहीं? बस खाली तुम पंचे अपनन बारे में सोचतू हवाई। एक ठू हमरे बिटिया है, ओकरे यहाँ त्योहारी ओहारी न जाई, लाई वाई का धूंधा जौन हवे रामदाना का, तिल्ली का, जौन है पिसाने का पीने जौन बनाए है कुल ना, ला दिया थोड़े लेके जाए अपने बिटिया का बाँध के इकट्ठा जौन धई दे, अपन ले जाए बेटौना दे आवे जाए छोटका ना। अबहीं कहाँ बूढ़ा कुल बनाए के धरेन है खिचड़िन का, तो तुम कहियो रहे कि पहुँचाए दिहन अपने बिटिया लगे, तुम्हार पंचन का कौनो जरूरत है नहीं हवे। अब आज कैसे जरूरत परि गवा है, हमार पंचन का बताई दिया। ए नहीं तो जातू नहीं, बाँध छोर के पहुँचौतू नहीं जाए के। अब आज त्योहारे के दिन तुम जौन हवे त्योहारी पठई हो बिटिया खिया अपने। अबहीं तो अपने माई से कहतू रही कि हम बाँध छोर के कलिहे धई लिहन हवे सगरा चीज, आज भूखी पियासी हन तो नाई मन कहत है कौनो चीजिया करे का। अब बताओ तू हमरे दाई के जौन हवे, अबहीं कहाँ बाँधेन छोरेन है, हैं? बाँधे छोरे ना हुआ तो जा बाँध छोर के दियो अपन बिटिया के अपने लइके जाई, ठीक है, दे जाई के, जा हमरे बिटिया के यहाँ बेटौना लइके जा, दे आवे जाई के, जानियो। आ एक बात जाने रहो, बाँध छोर के धूंधा लइके आ, छोटकी के लइके आ, वहीं दे आई के झट से, नहीं तो बतौबे फिर तुमका पंचन का वही लागे। त बाँधे छोरे न बूढ़ा, त अपने लड़कन खातिर बाँधे छोरे हन कि तुम्हरे बिटियावा खातिर बनाए करे रखे हन? हे नहीं त बतौती हम जल्दी से झट से ले आओ। जौन पर कौनो हलवा आए कि बनाए धइ देन, बस तैयार होइ गए तुरंते 10 मिनट में। जौन है अब हमसे ना होइ पाई समझियो, और ना हम दियाबे करबे। जाओ अपन छोटकी के दिए चाहे मझिलकी जा कहि दियो जाए उ दिए, हम तो ना दे पउबे, जाने कि नहीं। अब इहका कुल हम मोटका नहीं सुना चाहित है। ले आओ ना, अब बेटौना लगे फोन लगाए के कही त कि जने मोटकी से कहे ना हवे, त कौनो चीजिया सुनती नहीं हमें, यह जाने रह। और इका हम कुल सुना नहीं चाहित, बस झट से बाँध छोर के लइके आओ, नहीं फिर जान लियो उबे, त मगर यहीं दिया तुमका बताए दीत है। बेटौना का धमकी की का दिया था बूढ़ा? हम उनका डराई थे का मिर्गाहे का? मिर्गाहे हमका कुछ बोल नहीं सकत है, यहाँ जाने रहे। हे नहीं त हमरे बस का नहीं, हम ना दे पउबे, बताए दीत है। वह छोटकनी पठइस है घुंघटारी का लूटी कि जाए उन्हों पंचन से कहि दिया जाए, माँगि लाओ जाए भिखिया, तब तो अपने बिटिया के ढेर के पहुँचाए पई है। जौन है रहा छोटकनी लगे है, आवत हमसे पंचन से कहत है कि बाँध छोर के दिया तुम्हरे बिटिया के दिए के बा त्योहारी। हम तो ना दियाबे, चाहे जौन करो, छोटका को लेती धरती तुम्हारा है, हंसुली तो तुम छोटका के पकड़ाई दिहो, हमका पंचे के दिहो कुछ रहा जौन तुम्हारे चीज का है ना। हमका पंचन का तो खाली बगलिया दिहो, जमीन दे दिहो रहा ना, घर द्वार दिहो, बना बनावा छोटका के दे दिहो। तो अब काहे कहू तू बार बार हमरे लगे कि बिटिया के हमरे ई दिए के, बिटिया के हमरे ऊ दिए के है, दियो चाहे ना दियो। एक बात कान खोल के मोटका सुनि लियो, छोटकी का कुछ कहे वहे ना बताई दी, तो छोटकी कुछ कहिस वहिस नहीं है हमसे, हमहिन अपना आयन है, समझ्यो? और ओका लाइ के दइ के तब बैठी हुआ अपने घर मा, नहीं तो जाने रहे फिर बतउबे वही लागे तुमका। जाई देखी जाए मझिलकी का कहत है, बुढ़ियावा का देई बनाए बनाए के कि न देई वही। हे नहीं तो बताओ बहिनी, अब जौन है बनाए हैं चार ठो अपने लड़िकन खातिर तो इनका बाँध छोर के दइ देई। अब आज भूखी प्यासी के दिन अब चली तुरंते, का जनी कहाँ से धुंधा पीड़ा में टाइम लागत है कि तुरंते वैसे होइ जात है। मुँह कौर आए कि कहे बस मुँह धरे बस पेटे में पहुँची गा। हे नहीं तो जाई देखी जाए बुढ़ियावा मझिलकी से काउ कहि के जात है। अरे दादा रे दादा, का भा सासू अम्मा, काहे तना मार रिसही परी हो? अरे जानू मोटकी है एक ठू जौन हवै। हे नहीं त बताओ बिटिया के हम अबकी सकट के त्योहारी नहीं पठे पा, खिचड़ी का त हम कुल दीहन, लेकिन तिल गंजी आ गुड़ उड़ का दिया भुलाई गएन। बिटिया के फोन आवा रहा तो कहिस अम्मा हो त्योहारी पठाई दिया, बूढ़ा ताना बोली मारत। हम कहन लाओ तीनों जनी से कहि दिया अपन थोड़ थोड़ सब जनी दइ दिया, अपन होइ जाए बिटिया के पठाई दी त्योहारी। तौन देखत ह मोटकी का कहत, कहत हम जौन हवे कुछ न दे पउबे, बताई जल्दी कुछ इंतजाम ना होइ पाई, जानियो। त कौन गलती कहत है बड़कई जीजी बूढ़ा? जौन हवे आई होई त यह दुनिया दोपहर के दुनिया तुम बतउतु हो कि जौन हवे कुल बाँध छोर के दइ दियत जाओ। आ का दइ देई हमरे पंचे जौन हवे? तुम महतारी आ, तुम जाओ दियो जाए के अपन जौन तुमका अपने बिटिया के त्योहारी दिए के हुए। है नहीं तब तुम हइये हो तो तुम देतु नहीं जाए के। हियाँ का वाई कहे का? काहे सगरी फरज हमरे छोटकी पतोहिए का है खाली बस? तुम्हारे पंचन का ना है का? हैं, तुम्हारे पंचन का नंद ना है? ई बता दियो हमका तुम पंचे। जौन है लइके, जौन है सगरा चीज बाँध छोर के रखे हुआ, ओहे मा से थोर थोर निकाली के आपन बिटियो के ताई हमरे दियो, समझो? आ लइके आओ छोटकी खिया बताए दीत है, अने बाँध छोरी डारत जाओ आपन, अबही टाइम है। संझा के 3-4 बजे ले जाई बेटौना, अबही आज गोहूँ सींचत है। अब फोन करे रहिन 3-4 बजे ले आए तो जाए लइके, तब तक बाँध छोर डारा भई, 12, 12:30 बजत है, बताए दीत है, समझो? बैठी ना रहो। ए बूढ़ा, बाँध छोर डारा, बाँध छोर डारा, तुम तो ऐसे बोलतू हो, जान पा तो खेलौना है कौनो जौन हवे, बस खेल के कर दियो। है नहीं तो न गुड़ है हमरे घरे किंचो बही, आ न जौन हवे लइया वैया है, तो काहे के बाँध दे धुंधा पीड़ा तुम्हरे बिटिया खातिर? आ काहे के हम पंचे बाँध दे? छोटकी के फर्ज बनत है, छोटकी तुम्हार करत धरत है, तुम कुल छोटकी के दिहे हवा अपन, तो छोटकी न दे बाँध छोर के तो का हम पंचे दियाबे का? आया छोटकी का दइ दिहन हवे, तुम पंचे रहि गयू है। एक बात कान खोल के सुन लियो, झट से जत्ता कहन ओत्ता बाँध छोर के लइके आओ। छोटकी खिया धइ दे, छोटका ना आवा लइके जाए तुरंत, समझो? और हम कुछ सुना नहीं चाहे, न बतउबा तुमका फिर वही लागे हम। बूढ़ा आए रही मझिलकिया? हाँ बड़कई जिज्जी, बूढ़ा तो उबे भय रही हमें। अब बताओ भले इतनी जल्दी केहू जौन हवे बाँध छोर के इंतजाम कर पाई? हे नहीं तो वही हमका लागत छोटका पठाई हुई है कि जौन हो पंचन से कहि दिया जा ले, इहे तो ढेर होइ जाई आपन। अब बताओ भला हम अपने लड़कन खातिर बनाए हन कि चली इनके बिटिया के बाँध छोर के दइ देई। हमरे लगे गए रही बहिनी, हे नाही त कुल मार बरबरा उरबरा काई, कहिन बाँध छोर के दइ देना, ठीक ना होई। हम का पे मनवा सोचन कि जौन होई तौन देखा जाई। अब हमरे बस के त नहीं, भूखी प्यासी हन, बताओ भला। वैसे हम नहीं बोली तोली ज्यादा है बहिनी, को से देखत है वैसे हमार जौन हवे न खाई पी त तबीयत खराब होइ जात है, और जौन हवे देखत है आ तो पनियो नहीं पिए का है। बताओ भला, आई बुढ़ियावा दिमाग खराब कइके चली गए है, तब से बोलत बोलत हमार मुँह झुराई गा। ए बड़कई जिज्जी, हमका लागत छोटकी का कुछ चाहत है। चला बताई उन्हें आज हम। हे नाही त जौन बूढ़ा के पठाई दिहिन हवे, त्योहारे के दिन बताओ भला। ये हम मेरे को करत है, बाज करो त्योहारी जग उ बनत है। लेकिन हमका का करे का है, तुम पठाऊ चाहे जब पठाऊ, हमका उसे नहीं मतलब है। लेकिन हमसे ना कहे वो कराए। चली तब छोटका का बताई त है उन्हें हम। हाँ चल रे, बताई छोटकी का आज हमहूँ। जौन है दइ दी दू तीन हाथ, बहुत ज्यादा बढ़ी जाती हैं, बहुत नीक बनती हैं बूढ़ा के नजरी मा। हे सासू अम्मा आई गई, या देखा बोरिया मई महने जौन हवे धुंधा उंधा रख दिहन है, रामदाना का, तिल का, लाई का, पिसाने का थोरे रख दिहन है, पन्नी मा अलग अलग बाँध के रखेन है। आ जने देखो गंजी एतना ले आएन है, तिल एतना है सासू अम्मा बचा रहा, और गुड़ एतना बचा रहा, उका ले आएन है। ठीक करे दुलहिन, कुल बाँध छोर के धइ दियो, तना बहुत है। उन्हें दोनों जनी से कहि आएन है, अब के जाने लउबे करे, वो दोनों जनी आपन तो होइ जाई थोर थोर और का, तो होइ जाई मतलब भरिया का। हे सासू अम्मा, जौन अपने रहत तौन दइ देतू, पहुँचा देतू, बिना मतलब गउन से दोनों जनी से कहे, अब सब जनी जौन हवे रिसिहिन परी हैं जौन है, हाँ नहीं तो दिया कि ना दिया वह नहीं कोनो पता है। ए छोटका, छोटका, पहिले पठाई के बूढ़ा का हमसे पंचन से कहुआई दियतू है, और उके बदिया फिर बतउतू है, वो पंचन से का करे कहे गए रहे, हैं? तू दुई मेर काम करतू है। देखा बड़कई जिज्जी, देखा त है, बूढ़ा के कुल चीज गहना अपना धइ लिहिन, आ जौन है कोनो त्योहारी पठे खुआता है बूढ़ा के बिटिया खिया, तो हमरे सबके लगे भेज देती हैं, चंदा मांग मांग जौन है त्योहारी। खरीदे हैं। कहो, चीज का हनवा रखे तब तो नहीं कहीं बूढ़ा के ले जाए, उन्हों दोनों जनी के दया हो जाए, उन्हों दोनों जनी के हिस्सा है। और जौन हवे हमरे ताई जौन है बहुत अपन दीते त्योहारी दिए को हाथ तो बड़ी जल्दी पठई देतू हो बूढ़ा का। ए मझलकी जीजी, बड़कई जीजी, हम तो बूढ़ा का मिनाहे करे ना बहिनी, हम काहे के पठौबे बूढ़ा का? बूढ़ा अपना गए रही हमें, पूछ लिया, बैठी है यही, हम कुथवारा कुछ कहन रहा है कि जौन हमें जा तुम उनके पंचन के लगे जा, कहि दियो जाए के, हमारे तो जौन रहता हम तो बंधबे छोरब भाई ना है, जौन हमारे रहता हम देइत, हमका कौन जरूरत रहा कहे का बूढ़ा से? अरे छोटका, हम तुमका बहुत अच्छी तरह से जानित है, अच्छा? जब से तुम आई हो तब से ई घर जौन हवे तुम नाश कई दिहु है, यह जाने रहा तुम। तुम्हरे न वजह से घर मा बंटवारा भय, नहीं हम मझिलकी रहन कब्बो न तू तू न मैं मैं हुआ तहन बंटवारा कब्बो भय है, जानियो? ए बड़कई जीजी, झूठे झूठ इल्जाम हमरे ऊपर ना लगाओ, बताए दीत है। नहीं बोली तोहार पंचन के इज्जत करी थी, तो एका मतलब ई ना आन कि जौन हवे हम कुछ जनते नहीं हन बोले, समझो? ए जौन है, हम छोट हन तो कही तो तुम पंचे बढ़िया, कौनो बात नहीं है, लेकिन ज्यादा है यही आए के हमरे दुआरी पे हमका सुनाओ ना कौनो चीजिया, बताए दीत है, हमरे वजह से नहीं बटा, तुमहू सब जनी की वजह से बटा है, समझियो? बोल रे बोल, बूढ़ा के पठाए रही कि नहीं पठाए रही? आए सगरी चीज लइके धइली ही, ओके बतिया बतौती हमें कि हम नहीं ओकरे न रहे, जाओ ना है। बड़कई जीजी बस बहुत मारी लिहु है ना, अब हमारा हाथ उठी जाई, समझो, हमारा हाथ उठी जाई, यह जाने रहो। बस बड़कई जीजी, अब अपने हद मा रहो। तुम बड़कई जीजी का मरिहो, आए तुम बड़कई जीजी का मरिहो, रहि जा, तुम्हार झांटा आज उखाड़ी लेत है हम। बोल, अब बोल रे, बोल रे घुंघटारी कलूटी, बोल, मरबे बड़कई जीजी का, मरबे? और मार बड़कई जीजी, और मार। ये तोहका मारे कहती नहीं है, बड़ी बल जोधर भय बाटी, ये तुमका मरी है। अरे, अरे बड़कई जीजी, रह दे, अब ना मारो। हम कुछ नहीं कहन ना बूढ़ा से, बूढ़ा अपने गए, हम तो मिनाहे करे रहिन दादा। जौन है बड़कई जीजी, अब ना ये भी तो बोला, छोड़ दियो, हमका जाए दियो। हे मोटका, हे जुल्फैया, छोड़ी दिया हमार छोटकी पतोह, नहीं जान लिया, अब तुम्हार दोनों जनी का आज कचूमर बनाई दिया, बताई दी थी मारी मार मोंगरी से बताई दी तुमका दोनों जनी का, ये तो छोड़ी दिया। आज बूढ़ा ने मनई बनाई दिया बे छोटका नौका। जब से आई तब से इनका हम देखित है, हम कही चला जा दिया, छोटी है कौनो बात नहीं, लेकिन आज इनका अच्छे मनई बनाई दिया बे। हटू तुम पंचे आए, नहीं हटू, दे दे ही मोंगरिया से काटू का तुमका पंचन का। दुरुस्त करी तुम्हार जुल्फैया हट जानी, पीछा में तुम्हारे कनिहा भी दिया बे, बैठा दिया बा तुम्हार कनिहा तूरी के बताई दी थी तुमका हम। जहाँ है बूढ़ा तहाँ बैठी रहियो, जाने रहे, आज आगे बढ़ियो ना, नहीं तो जान ले तुमहू का आज बनाई दी जाबे हम दोनों जनी। चल रे मझिलकी चल, बस होई गए, बहुत होई गए इनके ताई आज, बस सोझाई गई अब ये। अरे सासू अम्मा, तोड़ देती गई दोनों जनी करिहैया दादा, पेटवा पर लात धइ के हुमक दिन बड़कई जिज्जी। अरे मोरी मैया हो, जाड़े के मारा देखो का होत है हमार सासू अम्मा। हम तो तुमसे कहबो नहीं भय रही सासू अम्मा, नाहिन जाए के रहा तुमका इनके दोनों जनी लगे। चल, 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 पतोहिया, पहले तुमका दवाई के ले चली। ई कुल सर सामान पाछे का जाए। हाँ, नहीं तो हम तो सोचन थोड़ा थोड़ा दे दे तो किंचा होई जाई आपन, पहुँचाई दिया बे, लेकिन देखो ये पंचे का कई डारिन। चल पतोहिया। अरे नाही सासू अम्मा, जाए दियो अब, जौन है पहले लाओ बांध छोड़ के धई दे, आवे वे ले जाए बिट्टी खेंदा आवे जाए, बाद में दवाई आपन ले आवे जाए के ओका।